दखिनहिया। हाँ जीजी, आओ, आओ बैठो। नाहीं, नाहीं, हम बैठबे नाहीं, बैठे नाहीं आए हैं हम। काहे जीजी, कहूँ जात हो का? नाहीं, हम कहाँ जात हैं? वो अभी नैया से छिनगड़ा बनवरिया गए है बजारे सब्जी के, अभी तक आए नाहीं है। ई तो बड़ा गड़बड़ भा जीजी, हमार तो खाए का कुल बन के तैयार हो गए, अभी तोहार सब्जी नाहीं आए है, तो कैसे चुगलिया बैठ के किया जाई? रुका, अब पूछत है बनवरिया दहिजरा के पूछे कहाँ उछिन्ना। रुक जा, दखिनहिया, अब फोन करके पूछत है बनवरिया दहिजरा पूछे कहाँ उछिन्ना भए बाटे। हेलो, हेलो, हाँ, कहाँ जाके धस गया, अभी तक आयो नहीं? हाँ मोटकी, तोका कुछ याद है? पिछले देवलिया के हमरे सब एक ठो सोनारे के दुकाने पे गए रहे। हाँ, याद हो, आगे बको। अरे वह दुकनिया, जौने दुकनिया पे तोका सोनवा वाला, तोका, अरे वह दुकनिया, जौने दुकनिया पे तोका नथुनिया पसंद आए रहा। याद तो है, बहुत अच्छी तरह से याद हो, आगे बोलो। आ वही दुकनिया पे तोका एक ठो झुमकियो पसंद आए रहा। हाँ, हाँ, पसंद तो आए रहा, आगे बको। और वह घड़ी हमरे लगे एको फूटी कौड़ी नहीं रहा, याद है ना? हाँ, याद है, याद है, कुल याद है। हम तोसे कहे रहे कि यह नथुनिया झुमकिया एक दिन हम तोका लेके देब। हाँ बनवारी, हाँ हमार बनवारी, हमें अच्छी तरह से याद है, बहुत अच्छी तरह से याद है। एके मतलब बनवारी, आज तो हमार झुमकिया नथुनिया लेके आवत हो का? अरे नाही, वही सोनरक दुकनिया के बगलिया में एक ठो नाऊ के दुकान है, वहीं हम बैठे हैं, अपन बार बनवावत हैं। हाँ? एकरे माने इतनी देरी से तू नउवा के दुकानी पे बैठ के हमरे खातिर झुमकी हार गढ़ावत रहा? भतार काटी, तोका काहे इतना हंसी छूटत है? सुपवा हंसा तो हंसा, चलनियो हंसत है, जेकरे गाड़ी में 72 ठो छेद है। बड़े जनी तुहे बहुत बढ़िया से चना के पेड़ पे चढ़ाएन जीजी, ओकरे बाद खूब जोर से पटक दिहन। वो तो गए रहन बार कटावे, आ तू समझत रहो कि तोरे खातिर झुमकी और नथुनी लावे गए हैं। जीजी हो, बड़े जने बरवा कटावे गए हैं कि तोहरे सौतुनिया से कहीं मिले गए हैं? ई तो हम सोचबे नहीं किहन रे दखिनहिया। रुक, अब्बा फोन लगा के पूछत हई। Hello, hello. हाँ, बोल। ए दहिजरा के पुतवा बनवरिया, एक ठो बात बताओ, का ते सही में गए है बरवा कटावे या कोनो मेहरारू के संगरी घूमत है? अबहिन इतना दिमाग हमार फिरा ना है, एक ठो तो हमसे संभराते नहीं है और दूसर को हम गटे में बांध के घूमब। तोर इरादा का है रे बनवरिया दहिजरा के पूत? हम मुसीबत हई, ते हमें मुसीबत कहत है? आज आ जाओ तू घरा, आज तोहर करनी ना बना दे तो हमार नाम मोटका जिज्जी नाही। तो काहे ते भिन्नैया भिन्नैया ई कुल बात कहत है? तो काहे ते भिन्नैया भिन्नैया ई कुल कहत है कि केकरे, कोनो, तो काहे ते भिन्नैया भिन्नैया ई कुल बात कहत है? भिन्नैया भिन्नैया हम कोनो मेहरारू के संगरी घूमे लगब? बनवरिया दहिजरा के पूत, दोपहर होए गए, आ तुहे अबहिन भिन्नैया लौकत बा? हमें कोनो झगड़ा उगड़ा करे के शौक नहीं है, तरकरिया लेके आवत हो कि नहीं हाल दे? अरे आवत है मोटकी, आवत है, 10 मिनट में आवत है अब्बा। ये दखिनहिया, अब हम चलत हैं घरे, चलत हैं, आज बनवरिया दहिजरा के पूत के कुल पनौती हम उतार देब। ठीक है जीजी, जाओ, आज बढ़िया से धोए बड़े जनी के। रामचंद्र कह गए सिया से। आ गयो, आ गयो बनवरिया दहिजरा के पूत खाली हाथे हाथ झुलावत, आ गयो तू। यारे मोटकी चवन्नी नाई बचा, कुल पैसवा ले लिहस नउवा बार कटाई, तो कहाँ से हम तरकारी उरकारी लेके आई? कुल गांव भरन में खाना वाना बन गया, आ हमरे तरकरिया ना आया अभी। अरे मोटकी, तरकारी ले आवे में कितना टाइम लगत है? अब पैसवा लेके जात हैं, जुरता लेके आवत हैं तरकारी। तो आज के खाए को तू ही बनायो। खाए हम ही के बनावे के रहा, तो मोटकी हम तोका का करे के लाई रे? अच्छा, अब हम समझन, तू हमें खाली खाका पानी बदे लाए है। आ झूठो झुमकी नथिया के हर सलिया सपना देखावत है। हमार मूड़ा तो तू चूल्ही में घुसेरे खातिर लाए है। अब तो आज हम खाना नाई बनाइब, चाहे तू खाओ और चाहे उछिन्न हो जाओ। अब मटका तोहरे कहे से नाई चली है, हाँ, जान ले बनवारी, हम खाका पानी के बदे खाली आए हैं, आ झुमकी नथिया तू केहू और के ले जाके दे आओ। और तो और कहत हैं कि तोहे काहे खातिर ले आए हैं, हम जात हैं अपने नैहरे, हम नाई रहबे यहाँ अब। सही में? ते नैहरे जात है? अच्छा बताओ कब जात है रे? तैसन जाई हम जल्दी से ट्रेनवा के टिकटवा कटा के ले आई। दहिजरा के पूत बनवरिया, एकरे माने दखिनहिया ठीक कहत रहे, तू सही में कोनो मेहरारू के चक्कर में है। यही से, यही से नैहरे जाए के नाम सुन के तुरंत तू ट्रेन के टिकट लेवे चल दिहा, नहीं तो तोहरे जेबी से एक फूटी कौड़ी नहीं निकलत है, जहर खाती नहीं निकलत है कि मोटकी के एक ठो जहर लाके एक चवन्नी के दे जाई। और आज चल देहेन ट्रेन के टिकट लावे जुरता। अगोरत है कि कब हम जाई और कब ये अपन गुलछर्रा उड़ावे, आशिकबाजी उड़ावे। अरे हम जाई वही नाई नैहरे, सुन लियो बनवारी, मटका नाई जइहैं। यहीं, यहीं, यहीं तोरे छाती पे बैठ के हम मूंग दरब। ते हमें नैहरे भेजबे? नाई जाइब हम। देखो भैया बाबू लोग, अब आ गए ऊँट पहाड़ के नीचे। जब घी सोझे अंगुरी से नाई निकलत है, तो अंगुरिया टेढ़ करे के पड़त है। उहै आज हम मोटकी के संगरी कइ दिहेन, रोज धमकी देहत रहेन, "नैहरे जाब, नैहरे जाब।"